बनउबे, ऐसी रील बनउबे कि तुरंते वायरल होइ जाई। हाँ, देखा बढ़िया गाना गाई थे। अखियाँ नींद से भरी रजऊ कहाँ रहा, अखियाँ नींद से भरी रजऊ कहाँ रहा, रजऊ कहाँ रहा, बलमू कहाँ रहा, अखियाँ नींद से भरी रजऊ कहाँ रहा। भतार काटव नहीं के, रील बनावे बैठी, रील, भैंसी पियासन मरि रही है। हाँ? का बूढ़ा, जब देखतू जब हमहिन कहिया कुतावा करतू, अपनी बड़की पतोहिया से नहीं कहि सकतू? जरा सा रील बनावे बैठव नहीं कि आइ गई इनकी भैंसी पियासन मर रही, इनकी छगड़ी पियासन मरि रही। हमहिन जैसे ई कुल घर के जिम्मेदारी उठाइ लई, अपनी बड़की पतोहिया से कहि दीन करव। हाँ, नहीं तो जब देखा जब, जब देखा जब बाझी रही है बूढ़ा हमहिन से। कबा एको मिनट का टेम ना मिली हमका, घर से कि एको मिनट का छुट्टी मिल जाए, मर जाल के मोबाइल चलौते देखिए ना कि बूढ़ा आए के बाझे लगी हैं हमसे। का ये पतोहिया है, लड़े के मूड में है सबेरे सबेरे, हमार दिमाग ना खराब कर ज्यादा, हाँ। भैंसी चार चार ठई बतावा भला बांधी, मोबाइल चलाउब जरूरी है कि काम करब जरूरी है घर का? काम न काज की, दुश्मन अनाज की। का जानी कौने मुहूर्त में यहाँ तुम्हार पंचन का बियाह कर दीना रहा अपने बेटवन से। हाँ नहीं तब बाझे बाझे वाली सब पतोहिया आई हैं, दुई की दूना वही तन की। हमार तो करम किस्मत फूटी गए हैं। का है माँ दुआरे तक का आवाज जात? का है दोनों सास पतोह है, जब देखो जब लड़ा करतू है? तोहिन समझाए रे, अपने नानी का समझाए के रखा करू, जब देखो जब बाझम बाझू लगाए रहत है। बतावा भला, हियाँ रील बनावे बैठी हुआ, भैंसी पियासी परी है। ऐसा बूढ़ा तुमहिन नहीं पियाई सकतू का? लड़े खातिन तो जवानी तुम्हारी चढ़ी रहत है, अब पानी नहीं पियाई सकतू, पानी पियावे खातिन बुढ़ाई गई। हाँ? देख ले, देख ले, तोरे सामने तोर नानी देख ले, केतना हमार इज्जत सम्मान करत है। अरे तो का भवा अम्मा, तुम तो और जरा सा मोबाइल चलाओ, देखे ना कि हमारी दुल्हन का काहे लगत हो जब देखो जब। अरे कब्बो कब्बो तुमहू कुछ काम कर लीन करो, बुढ़ापी बेरी खाना हजम होइ जाई, शरीर ठीक रही तुम्हारी। देखे बहिनी भैया बाबू लोग, यह कुल दिन देखे के बाकी रहि गए रहे बस भैया हो रे। हमरे घर में जय बेटवा है, जय मेहरी का गुलाम। जब देखो जब लड़ाई, जब देखो ई घर में लड़ाई, सकून से तो एको दिन खाने पानी नहीं होइ जाता है। ये हम का कही थे, अम्मा जब देखो जब हमसे बाझी रहती तुम्हारी, हाँ, जाने कि नहीं? अब की लइके अगर काल जा रहे तो हमहू को लइके चलो दिल्ली, हम ना रहबे हियाँ एको मिनट का इनके साथे। जय बार चले जात अकेले छोड़ के चले जात हो, और हियाँ हमसे बाझी रहती जब देखो जब, हमहू चलबे तुम्हारे साथे। चलो, अगर तुम्हारा पटते नहीं दुई सास पतोहन में तो चलो, चलो हमारे साथे चल, चल। अरे ई का कहत रिया बेटवा, तोहू बैला गवा का मेहरीवा का साथे, आय? चार चार ठे यहाँ रहा भैंसी पाला गवा, दूधी पतोह न रही है, तो यहाँ काम को करी, आय? अपनी अपनी मेहरी लइके चले गई है। तो का करी अम्मा, फिर का करी? अगर हियाँ ही का छोड़ के जाए तो ये रोज फोन करे शाम सुबह, रोज रोज कही तुम्हारी अम्मा यस कहती, तुम्हारी अम्मा वस कहती, तुम्हारी अम्मा इकी खातिर ताना मार रही, हमका गरियाई रही तो लड़ाई कर रही तो का है, तो का? इससे अच्छा शिकायत सुने से अच्छा हमारे साथे यहाँ चले, शिकायतें खत्म होइ जाई, ना रही बांस ना बाजी बांसुरी। तैयारी बना अपन रे, चल तू तैयारी बना, चल हमारे साथे। जहाँ काल जाए के जहाँ यही लग्गे ना आजे चली था, कौनो हुआ टेंशन का जरूरत नहीं, एसी वाली बस बुक कर लीन जाए, चल। अरे हमरे बलमू, चलो फिर चल रहे तो चलो। अरे बेटवा ना जा, कहाँ का जात है? जरा सा किंची किंची लड़ाई में यहाँ रही तो घर परिवार का चारी वासन रही है तो खटकबे करी है। अरे पतोहिया का लइके ना जा भैया हुआ। ए बूढ़ा, रोके कोशिश ना करो। तुम्हार बड़की पतोहिया है, वही से चारा पानी भैंसिन के करवा, वही से आपन सेवा करवा, वही से खेती पाती करवा। हमका चले दियो, हम अपने मनसवा के साथे खुश रहन। और जो रोआ के कोशिश करे बूढ़ा, तो हमसे बेजा का होई ना, हाँ नहीं तब। अरे पतोहिया का कहत केस बात करत ही? माना कि तोइका काम धंधा कढ़ाई दईत है। अरे बहुरिया आही, ये तो काम धंधा घर में रहिए तो करबे करी है। जहाँ चार बर्तन रहत खटकत, ई का माने थोड़ा है कि तू छोड़ के चल दिए। आखिर यहाँ कारोबार सब फैलावा गवा है, हैं? खेते में यहाँ मटर लागी, चना लागी, सब कुल को करवाई, बड़की पतोहिया अकेले थोड़ा करी लई। या बूढ़ा, कर लिए चाहे ना कर लिए, हम कहू का ठेका नहीं दिए ना, महू जाइत अपने मनसवा के साथे, रानी बन के रहबे हुआ शहर में, यहाँ किराए पे कमरा लइके बैठ के खाब, आराम से मोबाइल ले आबे, रील बनौबे। तुम हियाँ धंधा करो, अपने पतोहिया से करवाओ। चलो जी, चलो। वाह रे, आजकल का जमाना, बतावा भला, दुई बात किंचा सुनाए नहीं दीना, मनसवा के साथे चल दीन, हमार बेटवा नहीं सुनता है। चला, कौनो बात नहीं, बड़की पतोहिया तो है ये हमारी। हेलो, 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 हाँ, हेलो भैया, बोलो। अरे भैया, का कही थे, आज ऐसी से बस जाई हरचंदपुर से? हाँ, हाँ भैया, जाई तब। अरे भैया, दुई टिकट बुक कर लिए तू एसी वाले डब्बा। अरे भैया, हमरे बस में जगह नहीं, सब फुल है। अरे भैया, कैसो करके एडजस्ट करवाई लिए तू एक दो पैसेंजर का यहाँ। कौनो बात नहीं, एसी ना मिले, नॉर्मल वाला देवाई दे तू। हे भैया, इमरजेंसी है आज। अच्छा चलो ठीक है, हरचंदपुर के लगे मिला हुआ है, देखो देवाई था फ्री। पैक होइ गए सामान, जल्दी से पैक करो। देखो बहुत मुश्किल है, वहाँ सीट मिल रही बस के, सब बुक कहाँ वहीं। अरे तुम टेंशन ना लिया, हम सारा बैग वैग पैक कर लीना। हाँ, सब चीज धरी उठाई दीन ही बेगे मइहाँ। अच्छा तो फिर कुल ठीक है, निकरत चलो, हरचंदपुर मा मिली बस वाला, चलो। चलो फिर चलो। चलो अम्मा से मुलाकात कर लेई, निकरी फिर। का करिहा बूढ़ा से मुलाकात करके? जब देखा जब टिकटिकानी रहती हमें, रहा बूढ़ा अकेले हियाँ अपनी बड़की पतोहिया का साथे। अरे नाही, चलो पैलगी वैलगी कर लियो, देसा परदेसा निकरा जात बिना पैलगी करे आशीर्वाद लिहे बड़े पुरखन का नहीं चला जाए। चलो, होइया लड़ाई हुआ तो हुआ तो का करे, बेटवा आहिन उनके, बहुरिया आही तुम, चलो पैलगी कर लियो, चलो। चलो अच्छा, तुम कहा तो चली तो, नहीं तो हमार जाए के मन नहीं बुढ़िया के लगे। हम जात हई अम्मा, आशीर्वाद दिया हमका। उठा बेटवा, खुश रहा, बने रहा, नीके रहा, हमार आशीर्वाद सदा तुम्हरे साथ है। हे बेटवा, चाउर और ले लिया तू। चाउर का होई बूढ़ा, हमार भतरा कमाई हुआ, खरीद के खाई लिया बाय। जा तुमहू पैर वैर छू लिया जाए। गोड़ धरी अम्मा। खुश रहा बच्चा, बनी रहा, नीकी रहा। देखा तू बहिनी, आशीर्वादो कौनी तना पाँव छूती वैसी का मुँह करके। आजकल की पतोह है बहिनी यही तरह करती, फॉर्मेलिटी अदा करती बहिनी, फॉर्मेलिटी। हाँ? चलो हाली हाली, नहीं बसिवा छूटी जाए, बड़े मुश्किल मा तो बुक का भाई। जा बच्चा होरी, आराम आराम जाए, अच्छा जाओ। आजकल बहिनी होरे, कहू कुछ कहे वाला नहीं न। जत्ते मुँह दाबी के रहो पतोहियन के सामने, वत्ते तुम सुख मा रहियो बस। अरे मोरी माई हो, माँ लकड़ी लावत लावत माँ जैसे लाग ग भूख। चली हमार छोटकी बनाए के धरिस होई, खाई चले। ननदी हमार फैशनदार हो, चश्मा दई के घूमे। ननदी हमार फैशनदार हो, चश्मा लई के घूमे। हमरी ननदिया के बड़ी बड़ी अखिया, हमरी ननदिया के बड़ी बड़ी अखिया। हो ननदी हमार फैशनदार हो, चश्मा लइके घूमे। अच्छा, कैसे भैया बैग वैग झोरा वोरा लिहा दुई जने? अरे भौजी गोड़ धरी, जाइत है दिल्ली। हाँ, बड़की जेठानी गोड़ धरी, हमहू जाए दिल्ली अपने भतारे के साथे। अब रहा जाए बूढ़ा के सेवा करा जाए। आय, अरे तुम कैसे चल दिया छोटका? अरे मने देवर तो हरदई जात ही, अब बच्ची तुम चली जाइए तो घर का धंधा को करवाई हमरे साथे? अब बतावा भला, चार चार ठे भैंसिया राखे हैं, हैं? खेती बाड़ी कुल मटर काटे वाला होइगा, चना काटे वाला होइगा है, बतावा भला कैसे का होई? ए जेठानी, पूछ लियो जा अपनी सास से कैसे का होई। हमरे माथे कुल कऊ गोरे हरा बछरू नहीं पाले हवे, समझ गए? हम जाए तो अपने भतारे के साथे रहबे जाए। यहाँ टिकी टिकी बूढ़ा करती, हमका रील तक का बनावे नहीं देती है। मोबाइल छुई तो यहाँ आए के बस भैंसी पियासी, हरहा पियासी, बस लड़ब शुरू। यही लिए हमहू फैसला करेन कि हमहू अपने भतारे के साथे रहब। तो ठीक है छोटका, जातो हो तो जा, हम मिनहा नहीं करित। हमहू जाए तो लगे लहंगा लुंगा लिया, बैठा जा अपने नैहरिया मइहाँ। हाँ नहीं तो कौनो अकेले माथे थोड़े ही में खेती बाड़ी करबे, हरा चौवा हमरे माथे काहे? हमरे तो वैसे मायके मइहाँ मइया बाबा नहीं न, हमार प्रॉपर्टी हुआ, हमार भाई नहीं न, अकेली बिटिया ही न अपने नैहरे के। जाए तो अपन हुआ घर दुआर सफाई करबे जाए अपने मायके, खोलबे जाए, रहबे जाए आराम से। हाँ नहीं तो हम तो तुम्हरे पंचन के मारे हियाँ सथवे रहित, नहीं तो हमार घर दुआर खुदे नैहरे में हमार हिस्सा मिला, भाई भाई करा नहीं न हमरे। हमहू जाए तो अपने मन से दुख ले लिया और निखर जाब। हमरे थोड़े माथे बूढ़ा करती हरा चौवा गोरू पाले हैं। ए जेठानी, चाहे तुम अपने नैहरे रहा, चाहे अपने ससुरे, हमसे नहीं मतलब, हमका जाए दिया, होती ही बियार। चलिहो कि इहाँ खड़े रहिहो, बस निखरी जाई त पहुँची, हाँ? अच्छा ठीक है भौजी, चले दियो, बियार होइ जइहाँ नहीं तो। जाओ, बूढ़ा के सेवा करा जाए। बतावा ले भला, छोड़ छोड़ चल दीन दिल्ली भतारा के साथे। इहाँ जैसे कुल काम धंधा के हम ठेका लिहन, चलित हमहू। अपने भतारा के बोलउबे, चल दिया हमहू नैहरिए। पानी वानी तो पियाई दीना, भैंसी वन के यहाँ चारा लगाई दीना। बड़की पतोहिया गई रहा लकड़ी लावे, अबे तक का आई नहीं ना। अब आवे तो रोटी वोटी बनावे, हमरी आँखिन से धुआं पानी के वजह से हमरी आँखी खराब होइ जाती, का करी हम? कहा बूढ़ा, कस अपनी बहुरिया बेटवा कहिया पठाई दियो दिल्ली? अरे बेटवा तो बेटवा, बहुरिया को पठाई दिया। आइ गई बच्ची, हरिया हम पठाया नहीं, जबरदस्ती चली गवा। जरा सा बात कइ दिन भैंसिन का पानी पिया, लड़ाई करके निकाल ली सी। ठीक है बूढ़ा, जब तुम्हरे नहीं रोका रोकी के तो हमहू चलित अपने भतारे के लइके अपने नैहरिए। वैसे हमार भैया भाई कारण नहीं हुआ, महतारी बाप मरी नहीं गए, चाची अगुवाए हमार घर प्रॉपर्टी मन नैहरे के। जाई जाए हुआँ ताला खोलबे अपने घर मा, आ साफ सफाई करबे, हुआँ रहब, हुआँ खेती पाती करबे, लिखवा लियाबे अपने नैहरे के। बैठा बूढ़ा, जौन भेज दियो, घर के जिम्मेदारी हम थोड़े लिए है ना। चार चार भैंसी हरा राखे, खेती पाती, बकरी ऊपर से राखे 12 ठइया हरा गोरू, सब हमरे माथे। हाँ नहीं तो हम तो छोटकी के मारे रहित रहन कि चलो साथे मिले देवरानी जेठानी करी लेइत है। अब वह चली गई तो हमहू ना रहबे, हमहू चलित जाए। हरिया ई का है, बड़की पतोहिया, तोहूँ आई छोटकी पतोहिया के तरह करी। कह रे माँ, लेकिन काहे चिल्ले गुहारी मचावत जाई है? हे सुन लियो, अब हम अपने नैहरे रहबे चले। चला हुआँ के घर दुआर जमीन जायदाद चला लिखाई चले। बहुत होइ गई हियाँ रहब। जब छोटका चली गई दिल्ली तो हमहू का नहीं रहे का। चला हियाँ से। मरत मरत हमार अम्मा कहि के गए रहे कि हियाँ के जमीन जायदाद छोड़ेउ ना, नहीं हमार चाची लइ लेई। चला ई खातिन चली। कइ रे का महतारी, हम अकेले रही? हम ठेका नहीं लिहन तुम्हें महतारी का। जब छोटका चली गई, उनका नहीं रोक पाई तो हमका का रोक पइहैं? चला हियाँ से। अरे का करत जात तुम पंचे, छोटकी चली गई तो बड़की बउराई गई। अरे भैया बनवारी, तुमहिन समझा पाई दुलहिनी का। अब का करे अम्मा, इके नैहरे में यहाँ घर जायदाद तो लियन का परी आखिर। हम पंचे ना जाबे, वहाँ खेती पाती ना लिखौबे करब ना, घर में रहबे ना, अउबे जाबे ना, तो इके चाची सब अगुवाई लई। यही के मारे तो ऐसे मोटकी से हम बियाह करेन है कि इके नैहरे का धन दौलत प्रॉपर्टी घर इके भाई भाई का रहा नहीं तो सब हमका मिल जाई। यही खातिर तो ऐसे बियाहवा करा। और ना मिले, ना हुआँ अगुवाई पाई, तो कौन फायदा ऐसे मोटकी से बियाह करे? नहीं हम अपने तरह छड़ा छट पातर ना बिटिया करित, कौनो दुलहिन लाइत। का करे हैजा गाड़ू नहीं के? मने हमरे नैहरिये के धन दौलत प्रॉपर्टी पर तुम बियाह हमसे करे है? नहीं तो पतरी दुबरी दुलहिन लउतू, हम तुमका मोटी लागी, कहाँ से मोटी लागी तई बताओ जरा। अरे नाही मलकिन, तुम तो एकदम सिलिम सिलिम लगतू है, कहाँ उ तो मजाक आए करित रहन। चला अच्छा चली तुम्हें नैहरिये, देखी खेती वेती लिखवाए लीन जाए। चला अच्छा अम्मा हम चलित है, बीच कुछ घूमी जावा करबै। अरे भैया चले जइहे तो ई जौन छगड़ी चार ठे भैंसी हरहा मटर चना लाग इहाँ खेते में, इहाँ ई कसक कुल का को करी? दुई जनी वही चली गए, तुम चले जाए रहे, हम का अकेले घर में करबै? अरे तो अम्मा जौन मंजूर से डार के करवाई लिहो, आखिर ससुरारी को तो हमार जरूरी है, हुआँ ना जाबे तो हुआँ सब इके चाची अगुवाई लई। अब बूढ़ा हमहू के जाए दिया सुकून से, नहीं फिर उल्टा सीधा हमें मुँह से निखरे जात है। चलो लड़ाई वड़ाई करे कौनो जरूरत नहीं ना, अम्मा करवाई लिहो जौन मंजूरन से, बीच कुछ आवा करबै। बतावा भला, दूधी बेटवा पतवा दून्हा निकल लिहिनी। अब बताओ भला, अकेले मांदी होई, बेराम होई, चार ठे हरहा भैंसी, आखिर क्या का हम जन मंजूरन से घर का काम थोड़े करा लेब जन मंजूरन से? बतावा, केहू जने हमरे बारे में एको जने सोचिन नहीं न, अपनी अपनी मेहरिन के सुनिन दून्हा के दून्हा। हे रे भगवान, हाय रे बुढ़ापा, यहाँ आए बुढ़ापे में यहाँ कष्ट, अउ कौनो कष्ट ना देखे के रहि गरा, यही देखे। हे बुढ़ऊ, आज तुम जिंदा होतू, ई दिन ना देखे के पड़ती। बुढ़ौती में चली अब हम काम करी अकेले, घर में कौन है, इतना बड़ा घर दुआर बनवाइन, सब बेकार है। अरे दुलहिन, एक गिलास पानी ले आवा तई। लाइत है अम्मा, लाइत है। चाची नमस्ते। आई के आयो बहिनी? अरे चाची नहीं पहचानतू, अब कहाँ पहचानी है? महतारी हमार मरि गए तो चाची कहाँ पहचानी? पनिया पुछैया हमरे केहू नहीं, जब से हमार महतारी बापा नहीं रहि गए। अरे मोटका देवी आही चाची। हले अम्मा पानी मंगाए रहे। अरे ई कौन आही, दीदी जीजा आए का? नमस्ते नंदोई जी, नमस्ते नंद जी। अरे नमस्ते भाभी, नमस्ते। आओ, आओ बिटिया, आओ। पानी वानी मंगाई तो पिया हुआ बैठ के। कैसे बिटिया, जब से तुम्हार महतारी बाप मरि गए, काम किरिया करी भयन बिटिया, 6 साल होइ गए, 6 साल बाद आज दर्शन दिहा नैहरे का। जब सोचे नहीं कि महतारी बाप नहीं रहि गए तो लाओ चाची चाचा तो घर संभारे हमार, जाई घूम आई, हाल चाल ले ले, ना एक फोन करे ना मैसेज। अब का कही चाची, हमरे घर में इतना फैलावन फैलाए हमारी सास, खेत पात, हरहा गोरू, चौवा, बकरी, छगरी सब पाले, टाइम नहीं मिलत एको मिनट का फुर्सत कि तुमसे हम बतलाई लई। लेकिन अब टेंशन ना लियो, अब आयन हमेशा हमेशा के लिए। खेती बाड़ी करब आपन, अपन घर दुआर संभारब महतारी का। खेती बाड़ी आन लिखवावे। हे मोटका बिटिया, ई काहे बोलतू है? जाओ सुने हो चाची, अरे पानी वानी दिया पहले, बाद में बतकही होई। ए बिटिया मोटका देवी, अगर खेती लिखवावे आई हुआ तो यही लग्गे उल्टे पावन लौट जाओ, ना तो हियाँ तुम्हार खेती में हिस्सा है और ना तो तुम्हार घरे में हिस्सा है, समझ गयो? जब से तुम्हार महतारी बाप मरे हैं, हाँ, उनके हम सेवा करेन है, और कहि के गई हमारी जेठानी कि जौन है कि सेवा करे तो सारी खेती घर द्वार तुम्हारे नाम है, समझ गई बिटिया? तुम्हारे हियाँ कुछ नहीं न कुछ, खेती पाती कुछ नहीं न, सब कुछ संभारेन शुरू से आखिरी तक का। 6 साल होइ गए यहाँ देखानी नहीं न, काम किरिया कर्जा लैले करेन तुम्हारे मैया बापन का, तुम्हारे महतारी बाप का। अब आई आज जब फ्री फंड का सब कुछ होइगा तो खेती घर दुआर लिखावई। ए चाची, ई काहे कहा तू? काहे हिस्सा घर दुआर में नहीं खेती पाती में? हमार जब भाई भाई करा नहीं शुरू से बचपने से, जब कहू नहीं हमरे, तो हमार महतारी कहि के गए रहे कि हम मरि मुराई जाई तो बिटिया हो, घर दुआर संभारे, खेती पाती संभारे, अपने नैहरे में यहाँ रहे हो। 6 साल से मने यहाँ झांकी नहीं है री, करेन धरेन हम बनान, तुम्हार घर गिर गया रहा है, ओका छान छोपेन बनान, सब कुछ करेन, खेती पाती तुम्हार जी आए हैं। अब आई लिए ना मिली कुछ। बच्ची हो, घूमे टहरे आई हो, हाल चाल लियो, नाश्ता पानी करो और निखरते बनो। जिंदगी भर रहे के यहाँ कौनो जरूरत नहीं ना, हम ना द्याबे कुछ। अब पतैया घर है। ऐसे कैसे ना दिया हो? आन तब हम लाइन के रहब, लिखान के रहबै। अरे चाची, अरे तुमका खुद सोचे के चाही कि एक बिटिया है, अबे थोड़ा ई तो कहू ना रहते तो तुम्हारा हक को हिस्सा रहता है, हैं? जब हमारी सास के एक बिटिया है तो अबे उनका हक है लिए मोटका देवी का, जे केहू ना रहता है तो तुम्हारा हक का रहता है। ए दामाद बाबू, तुमका बोले कौनो जरूरत ही नहीं ना। चल पतैया घरे, देखी तो को कैसे लइ लिया, खेती घर दुआर लिखाए लिया। पानी पत्ता दिए कहू कौनो जरूरत नहीं, चलो। अरे ना दिया चाची पानी पत्ता, तो हमरे पानी पत्ता तरसी नहीं है ना, लेकिन आन है तो अब हम खेती बारी लिखाए के लइन के जाब, घर दुआर में यहाँ रहि के तुमका देखउबै। अब हम जाए खातिर नहीं आन लौटि के। देखी तुम कैसा के लिखाई ले तो हमहू तो देखी। अब का करा जाए रे, तोर चाची तो पानी नहीं दिहिसी। अरे बाद में कहती कि हम लिखावा पढ़ावा आन खेती, लियो पानी लेके आई, पानी लेके चली गई। ए जी, तुम टेंशन ना लियो, नैहरे आन तो झंडा गाड़िन के जाबे। हाँ, नहीं तो हमार महतारी बाप की हम अकेली बिटिया हन, घर दुआर खेती पाती हमार हक का हियाँ क्या। हाँ, ल्याबे कैसे ना, ऐसे कैसे छोड़ द्याबे? हमका पता रही कि हमारी चाची अगुवाई लिहिन होइहैं, तब द्या है ना। चलो, चलो, हमहू चली ही घर मा, चलो। चलो, चलो फिर, तुम कहतू है तो चलो फिर। चलो, जहाँ से हमारे अम्मा का घर का हिस्सा है, वहाँ के हमारे पास चाबी है, ताला है, सब कुछ है, चलो। बतावा ले भला, आन है कि ससुरारी में यहाँ आराम से रहबे, आराम से खाबे बढ़िया, तो हियाँ चाची तो पहिले ने एक गिलास पानी के पूछ के देखाए के लौटा लइके। अरे अब आवत हो कि हुआँ खड़े रही हो? आइत है मलकिन, आइत है। बतावा भला, अब बुढ़ौती में ग्वाबर उठाई, यहाँ दिन द्याखा के रहि गे रहा है, दू दू बेटवा पतोह काहे खा भगवान हमका दिहे, दूना के दूना हमका छोड़ के चले गए हैं। चलो का करी, करे के तो परबे करी। अब चार ठई भैंसी हैं, अतनी जल्दी बेचत नहीं बेची जात है। कसक कऊ ऐसे मद्दे सस्ते दाम भाव में दई दई। धीरा धीरा जौन जौन सपरी करत रहबे, जौन न सपरी अपन मजूरी धतूरी से करउबे काम। बतावा भला, अब रोटी बनाए के आन तो चली ग्वाबर उठाई, तो नहाई तो खाई। हे भगवान, हे प्रभु, ये बुढ़ौती भैया यहाँ दिन द्याखा के बाकी रह गए रहे। आहा, शहर का मजे दिल्ली के दूसरी है, नहीं तो आराम से बढ़िया खाना खाए बनाए के चिकन मुक्कन कमरा में यहाँ करिके बढ़िया झाड़ू पोछा लगा के बैठी रहो, मोबाइल ले लिया, रील बनाओ दिन भरी। हाँ, नहीं तो गाँव होई तब तक गोबरे उठावा करी ता। हाँ? अरे रील बनी मंदिर पै नेट कई जीजा जी, बुलेट पै जीजा जी, बुलेट पै जीजा जी। अरे ले चले घुमावै बुलेट पै जीजा जी, बुलेट पै जीजा जी। अरे वाह, का आनंद आवत दिल्ली में। ओ रीता। अरे मकान मालकिनी आई गई हमरे कमरा में यहाँ। आवा बैठा आए। देखो, मैं यहाँ बैठने नहीं आई हूँ, एक महीना हो गया है, रूम का किराया कब दोगी? अरे मेम साहेब, दई द्याबे, इतनी जल्दी का है? अबे दो चार पाँच रोज बीतई दियो। अच्छा मेम साहेब, ई बताओ, ई जौन पैजामी और ई बनियानी बंडी पहिने है, ई जौन है कि मने कतने का मिलत, कहाँ मिलत, कौनी मार्केट में? ये क्या, चाहे जिस मार्केट से खरीद लाओ, जगह जगह मिलते हैं, हर दुकान में मिलते हैं। तब तक हमरा पहिरे के मन करत मकान मालकिन की तरह बढ़िया जींस वींस झाड़ी हियाँ आए के। अच्छा मकान मालकिन, बैठा हुआ, चाह वाह बनाए ले। नहीं नहीं, मुझे चाय की जरूरत नहीं है। शाम को तुम्हारा पति आए तो बोल देना 5000 रूम का रेंट है और 1000 बिजली का बिल हो गया है। तुम लोग कूलर भी चलाते हो, मेरा यूज कर रहे हो और पानी भी खूब यूज कर रहे हो अनाप का शनाप, तो कुल मिला के 6000 रुपये दे देंगे। पति से बोल देना अपने। ये 5000 कौनी तना मेम साहेब, रूम का कमरा तो किरावा जौन है कि 4000 पे यहाँ कहे रहा पहले। देखो, 4000 मैंने बोला था, लेकिन तुम लोग फैसिलिटी ज्यादा ले लिए हो, इसलिए रूम का रेंट अब बढ़ चुका है और प्लस उसके साथ बिजली का बिल। बोल देना, और मैं नहीं जानती हूँ, वरना कमरा खाली कर देना, तुम्हें ज्यादा महंगा लग रहा हो तो। अरे भगवान, ये दिल्ली में यहाँ कमरा केतने महंगे भगवान। ई बीत के कमरा हस कमरा नहीं, ई बीत के कमरन में यहाँ तो हमारी गैया भैंसी रहती। नान नान दुबुक्की दुबुक्की भरे का कमरा, खाली एगो बेड परि जात और कुछ नहीं। चलो ठीक, कौनो बात नहीं, आवे दियो आज पति देवता कहिया तो कही। डार्लिंग, ए डार्लिंग। आए गयो? का भवा, केस खौहानी है? खवाई ना तो का करी? या नहीं कि आवे ड्यूटी पर से तो चाउमीन, पिज्जा, बर्गर ले आवे। दिल्ली में यह कुल न खाए के मिले तो बेकार है। काहे खातिर दिल्ली आए ना? अरे यार डार्लिंग, खाए लिहे चाउमीन, पिज्जा, बर्गर। अच्छा सुनो, एक खुशखबरी है। अच्छा, किस खुशखबरी हमरे साजन? अरे अरे, खड़ी ना हुआ, बैठो। देखो, आज हमार सैलरी मिली, एक महीना होइ गई ना, तो आज हमार तनख्वाह मिली है, जौने मालिक के लगे काम करी था। अच्छा, कितने रुपया मिले? लियो, कुल 8000 रुपया मिले। 8000 रुपया के नौकरी करत हो, ये 8000 रुपया में का होई? 8000 के का होई? 8000 में यहाँ तो अपन दुई जनन का खुराकी, कमरा किरावा चलिन जाई। हलियो धर लियो, आराम आराम से खर्चा चलायो। दहिजरा का पुताऊ, 8000 में का होई? मकान मलकिन अब आई रहे, 5000 किरावा कही गई, 1000 बिजली का बिल। अब बताओ, 6000 उन्हन का होई गए, बचा 2000। 2000 में यहाँ का तुम घर का राशन पानी, आटा, दाल, चाउर, तेल, पिसान लई हो कि जौन है कि हमका शॉपिंग, पिज्जा, बर्गर, चाउमीन खवाई हो कि हमका साड़ी कपड़ा लत्ता लेके आई हो? कहाँ से कुल कराई हो? अरे यार, तुमहिन तब आए दिल्ली, नहीं आराम से मजे से गाँव में रहित रहन, आराम से जिंदगी कटत रही, खेती पाती में यहाँ अनाज होइन जात रहा, 15 दिन काम कर लेत रहन, घर बैठे खाइत रहन। चली तो आई दिल्ली चीपी चाटत, तो एडजस्ट तो करेन के परी। 8000 से ज्यादा हियाँ तनख्वाह नहीं मिलतै, पढ़े लिखे ज्यादा हइये नहीं ना, तो कहाँ से नौकरी लागे अच्छी वाली? अब जस हुआ जस यही महिया कुल एडजस्ट करव। अब का करी हम? हाई पास भयन नहीं ना, हाई पास होइ जाई तो कम से कम हियाँ नौकरी साकरी लाग जातै। दहिजरा के पतोह, तुमका हाई पास हुआ चाहत रहा ना, काहे नहीं भयो? लौंडियाबाजी करत रहे पढ़ाई लिखाई करत महिया, तो कहाँ से हाई पास होई हो? 8000 रुपया महिया का खाई, का धरी, का बचाई, का कमरा किरावा दई? जा साग सब्जी बजारे से ले आव जाए, ई नहीं कि वैसी से आलू बंडा गोभी कुछ लादे लिहे होती। घर मा कुछ एक दाना नहीं, का बनाई खाना? अच्छा ठीक, हम आवत हई अबै, पैसा वैसा संभाल के रखे रहो, जाई बजरिया सब्जी ले आई। बतावा भला, 8000 मा इनका कौनो भला नहीं भई, नहीं कमात कमात हियाँ मरी जाए। जाई जाए कुल पैसा धरी आई। चलो चली राजा नैहर में लाल होएंगे, चलो चली राजा नैहर में लाल होएंगे। अरे हियाँ लाल होइहैं सासू जी नेग मंगिहैं, हियाँ लाल होइहैं सासू जी नेग मंगिहैं। चलो चली राजा अम्मा को नेग देंगे, चलो चली राजा अम्मा को नेग देंगे, चलो चली राजा नैहर में लाल होएंगे। हे मोटका देवी, केस हियाँ झाड़ू झूड़ लगउतू है? हम कहि दीना कि घर दुआर महिया तुम्हार हिस्सा नहीं ना, जाओ अपने ससुरे महिया लिहा जाए, हियाँ झाड़ू फाड़ू लगावे कौनो जरूरत नहीं ना हक जनावे का। ए चाची, हमका हक जनावे कौनो जरूरत नहीं ना, हमार हिस्सा पूरा हियाँ है, हमका जनावे के जरूरत नहीं केहू कहिया, समझ गई? हमार दुआर मुहारा है तो झाड़ू ना लगउबै? ई डेरी पे हमार बचपना बीता, हियाँ हम पैदा भएन। आज हमार मैया बापा नहीं, भाई भाई करा नहीं तो हमारा तो वाई सब। कई बार तुमको बतावे का परी? अरे काहे चाची फालतू में यहाँ हमारी मोटकी से लड़ाई मोल लेतू है? जब है वही का हिस्सा पूरा, वही का भाई भाई करा नहीं ना, तो वही का तो आई सब। अब आज गए ना कचहरी, अबे खतौनी तौनी निखरवाए ना, अबे जाई तो कागज नाम करावे खेती। बाप रे बाप, हमसे ना पूछ जांच बताओ, 6 साल से हियाँ झांकी नहीं हेरिन, आज खेती नाव करावे जात, घर मा झाड़ू लागत है। अबहिन तोहिका बताई थे मोटकी देवी, पतोहिया रे, हरिया पतोहिया लया ईंटा गुम्मा अंदर से, आए हमार घर दुआर मा हिस्सा बटावे चले 6 साल बाद। आवत हई अम्मा, आवत हई। ए चाची, ई का आया कहतू है? हाँ तो का करी, तुम्हरे जैसे मनइन कहीं ईंटे गुम्मा चलावे के चाहिए, तब हियाँ से घर छोड़ के भगिया। ले आए ना अम्मा ईंटा। ले आए हमार पतोहिया, चलाई दे इनके दुनन के ऊपर, एक एक ईंटा घींच घींच मारता जाए हियाँ से, डेरा डमरा अपन अपन उठाई के। ठीक है अम्मा, जस कहतू वैसे तो करबै, आखिर आज्ञाकारी तुम्हरी बहुरिया ही ना। अरे कैसा भौजाई हो मने, नंद नंदोई के मारी हो? भैया नंद नंदोई हम नहीं जानी कुछ, जब हमार सास की आज्ञा है तो हमका मारे के परबे करी। हिस्सा कूड़ा लिया है, 6 साल से नहीं दिखाई पा रहे हो तुम पंचे, आए हमारे यहाँ ससुरे में हिस्सा कूड़ा लिए। अरे भाग मोटकी, नहीं हिस्सा कूड़ा के चक्कर में यहाँ कुटाई जावा जाए, भाग यहाँ चल, चल निकल यहाँ से अपने घरे चली, चल। अरे चलो भैया भागो, नहीं ये मारी उदई सही हुई है, ई तो बड़ी आज्ञाकारी बना था, चलो भागो यहाँ से। हाँ बड़ा हिस्सा कूड़ा लिए आई है। अगर जा जल्दी नहीं चला, हम ध्यान ना लागी अब, अपन अपन बैग उठाओ, प्यारा डम्मा लेके निकलो यहाँ से। चल, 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 नहीं यहाँ पातर दुबा शरीर हम तो पुचना हो जाबे वही। आए रहे बड़े हिस्सा कूड़ा लिए। बहुत सही काम करिया रे पतोहिया, बहुत सही करिया। आज का इनका सबन का भगावा ना जाते, तो या के हियाँ जमी जाती। हाँ नहीं तो, जौन सेवा पानी करेन जेठानी का, मरी मरी चली गई, सेवा पानी बिना मतलब है करेन, बतावा भला। आया ई आराम से बैठ के ले लिए कुल। अरे राम हो राम, का जानी काहे हमारी बुखार चढ़ा है। अरे दैया रे दैया, हाय राम, का जानी हमार मनसवा कब आई ड्यूटी पर से। अरे राम हो राम। डार्लिंग, हेवा डार्लिंग। अरे राम रे राम, अरे राम रे राम, अरे हमारे पति देव, हमारे माँ का जानी कैसे जूड़ी दाबे बुखार चढ़ा है। अरे राम हो राम। दिखावा ताई। अरे दादा, दादा, तुम्हें तो वहाँ बुखार है। अरे चलो चली, चलो चली डॉक्टर के पास चलो, चलो लगिया उठो, चलो चली। अरे राम रे राम, गोदी लइके चलो कनिया, हम जाए ना पउबे, हम ई हालत में हइये नहीं ना, नहीं तो थ्री व्हीलर व्हीलर बुक कर लियो, बुलाई लियो, हमरे चले के ताव नहीं ना दादा रे दादा, मारी बुखार है, बुखार है। अच्छा तुम हियाँ रहा, हम डॉक्टर का बुलाए के लाई थी, बगले में यहाँ क्लिनिक खोले। अरे राम रे राम, हाय राम, हाय दैया, हाय दैया, हाय दैया। आहा, अगर गाँव में होई त भला केहू साथे रहतै, हियाँ कौनो कहू हइये नहीं साथे मनई के लावा, हमरे मनसवा के लावा। अरे राम रे राम। देखो डॉक्टर साहब, ई हमारी मेहरिया मैडम आई है। देखो का होइगा, हमारी जूड़ी बुखार कैसे अचानक धर ली, सबहिन सबेरे तो ठीक ही रही। अच्छा, अच्छा, ठीक है, घबराओ नहीं, मैं चेक कर लेता हूँ। अपनी मशीन से चेक कर रहा हूँ, टेंशन मत लो, घबराओ नहीं। हाय राम, अरे राम हो राम, हाय राम। अरे, इनके तो डेंगू है, बहुत तगड़ी बीमारी हो गई इनके, मलेरिया भी है। का कहे डॉक्टर साहब? डेंगू मलेरिया सब है? तो फिर डॉक्टर साहब दवाई वाई? दवा की जरूरत नहीं है, इनको हॉस्पिटलाइज करना पड़ेगा, हॉस्पिटल में कुछ दिन के लिए रखना पड़ेगा, कम से कम 50,000 का खर्चा है। 50,000 का खर्चा? अरे भगवान, कहाँ से लउबइ हम? चलो ठीक है, मैं जा रहा हूँ, इनको जल्द से जल्द हॉस्पिटल लेकर आइए। ठीक है डॉक्टर साहब। अरे 50,000 का खर्चा कहाँ से लउबइ रितिया? 50,000 का खर्चा, 8,000 तो हमार तनख्वाह है। अब 8,000 मइहाँ एक्को हजार बचत नहीं, एक्को महीना खर्चा मइहाँ। खुराकी खर्चा के हमारा किरावा चला जात है। अब हियाँ हमार कौनो जान परिचय नहीं दिल्ली में कहूँ से, कहाँ से लउबइ 50,000 रुपया? तब का करी हम? न लई है तो दवाई तो करावन के परी। इतना का मरी? बतावा भला, हियाँ डेंगू मलेरिया मच्छर खाती रात भरी, तब तो। ए रीता, ई लागे उठाओ, ई लागे उठाओ, हम चाहे अपन अब्बू को का लई आटो, बस पर बैठाए आवे, ई लागे अपन पैक करो बैग वैग। अब हमका हियाँ नहीं रहे, हमरे बस का नहीं ना इतना खर्चा थामब। कहाँ से लाई, कैसे कर्जा काढ़ी 50,000 रुपया? गाँव चलो गाँव, मैं इलाज दवाई होई, अम्मा खेती पाती बेच के, अनाज पानी बेच के कराई, चाहे जहाँ से करावे, हियाँ हमरे बस का नहीं ना। अब कहा तो हमका लागत चले के परबई करी। चले के परबई नहीं, चले के परबई करी। अब हियाँ कहाँ से लाई इतना रुपया पैसा? गाँव में रही तो कम से कम अम्मा दवाई इलाज पानी तक कराई अच्छे से। हियाँ बहुत महंगा डॉक्टर है, 50,000, हुआँ 20-10 हजार में होइ जाई। अरे दादा, दादा, कौन मुँह लगाए के जाई सासू अम्मा के आगे? उन्हन से लड़ाई करिके, उन्हन का अकेले छोड़ के आज का हम पंचे चले आए, सब जने आए। अब कौन मुँह लगाए के जाई? अब चाहे जस हुआ चले के तो परबे करी, माफी मांग लीन जाई अपनी अपनी गलतिन के। चलो चला जाए, नहीं तो हियाँ मर जाइहो तुम डेंगू मलेरिया। अब हियाँ बतावा भला, 50,000 के खर्चा हमरे बस के बात नहीं। जल्दी उठो, सामान पैक करो, निकलो हियाँ से। चली यही बुढ़ौती मइहाँ अकेले जारी, अकेले खाई, अकेले भूजी। हिम्मत नहीं परत यही बुढ़ौती मइहाँ, केहू बनाए के द्या तो के कुछ मजा ही दूसर रहत है। हे प्रभु, हमरे बेटवा पतोहन कहिया ती अकल दिया प्रभु। का बताई बताई, अभी की बुढ़ौती में अकेले इतने बड़े घर में नीक लागत है। हे हमार सजनू बलमू, हमार तो हिम्मत नहीं परत, जौनी तो ना अकड़ दिखाए के आन है सासू अम्मा से। हाँ, उनके सामने जाके हिम्मत ही नहीं परत। का कहबे, नैहरे वाले भगाई दीन मई चाची चाचा और सब जने। गई तो रहा बड़े मोटका शान से। अब चलो, रहे तो अपने घर में ठिकाना आवा है। का करे का? ससुरारी ससुरारी करके हमहू तुम्हरे पाछे चल दीना। ना मिला हुआँ फूटी कौड़ियो, जौनी तना कब्जा जमा है तुम्हारी चाची होरी। अउ ईंटा गुम्मा लेके ऊपर से भगाई दीन। हुआँ बतौबो ना करे अम्मा से, नहीं बेइज्जती और होई ऊपर से। चलो, गलती का माफी वाफी मांग लीन जाई। चलो, का होई, माफी तो मांगइन का परी, जौने शान से गयन रहे। माफ कर दिया है कि ना माफ कर दिया है, केहू ऐसा ना होए, अम्मा ना माफ करई। अब चलो, जौन होई जौन देखा जाई, चलो। चलो ठीक है, चली देखी जौन होई जौन देखा जाई। का बा? का करी, जब तक घर में कहू नहीं रहत है, खाना खावे नहीं जात है। रोज एक एक दिन, एक एक दिन रोए रोए कटत है। लागत हमरे घर में जैसे भाए भाए हाथ है। मुझे खाए के लिए जिए के तो परबे करी, जिए के लिए खाए के परी। अपन बिटिया जान के, अपन बिटिया समझ के, अपन पुत्र समझ के हमका माफ कर दिया सासू अम्मा। अरे अम्मा, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। नैहरे में कुल हमारी चाची अगुवाई लीन, हमार ठिकाना नहीं ना नैहरे अम्मा। हमका हियाँ रहे के परी सासू अम्मा, माफ कर दिया। हाँ, नैहरे में जब ठिकाना नहीं लगता, वहीं भतार काटा माफी मांगे हमसे। जा तू ना नैहरे में रहा जाए, जौनी तना अकड़ दिखा दिखाए गए रहा सब जने, जा वहीं रहा जाए अपने अपने ठिकाने पे। हियाँ बूढ़ा कहिया देखा आयु है कि हियाँ जौन है कि अपन जौन है कि नैहरे में ठिकाना नहीं मिला तो हियाँ रहा आयु। अरे अम्मा, माफ कर दे। अरे अम्मा, रहा ही नहीं आन तो इका देखा को आवा। बतावा भला, अब अहिना है दहिजरा का पुताऊ कहा थी कि तो इका देखा को आवा रहा आए ना। शर्म लिहाज नाम का चीज नहीं ना। अत्ते सालन से छोड़े परे महतारी कहिया, एक्को दिन न फोन न पाती। ए जब से गए है महतारी ख्याल आवा एक्को दिन कि महतारी मरी रही कि जी रही। भाग जाओ यहाँ से, जौनी तना शान दिखाए के गए रहे, वही तना निकल लियो, कर लियो, कर लियो अपने ससुरारी। आए बड़े मेहरिया वाले बने हो, महतारी कहाँ सुने के रही तुमका? अरे अम्मा, सासू ऐसा ना कहा, माफ कर दिया अपने बेटवा पतोहू का। अब छोड़ के तुमका कबो न जाबे, सेवा करबे, पानी करबे। अरे अम्मा, अरे सासू अम्मा, बचा लिया हमका। अरे महतारी, हमरी डेंगू मलेरिया होई गए। अरे सासू अम्मा, हमका बचा लिया, नहीं मरी जाबे दादा रे दादा। अरे अम्मा, बचा लिया। हे अम्मा, हमहू मेहरी कहे मा आइ गएन ना है, चले गएन ना है, बड़े बड़े नाक टेढ़वा के तोहिका अकेला छोड़ के दिल्ली, लेकिन अब हमरे कुल समझ में आइ गवा। शहर विदेशा कुछ नहीं होत है, अपने घर है मनई, सुबह का भूला शाम का घरे लौट के आवत है अम्मा। हे अम्मा, हमरी दुलहिन के डेंगू मलेरिया होइगा, डॉक्टर बोले 50,000 रुपया के जरूरत है अम्मा हो। हे अम्मा, इलाज इलाज करवाई दे, तोरे हाथ पाँव जोड़ित है। अब तोर सेवा करबै अम्मा, तोर चरण दबौबै तो हिये रहबै अम्मा हो। तुमहू दुइ जने आए गए, जौनी तना शान देखाए के गए रहे बूढ़ा का छोड़ के लात मार के, वही तना कल्ले कल्ले निकल लियो। 50,000 लागे चाहे 1 लाख, अब न कहू सेवा पानी, न कहू दवाई करवाई। तुम्हारा पंचन का दुइ जन, चारि जन का कोई हिस्सा नहीं ना, निकल लियो हियाँ से। जौनी तना मरी मरी एक एक दिन हम काटे ना, वहीं जानित है। अरे अम्मा, माफ कर दे सबका, आखिर तो लड़िका बच्चा है, माफ कर दे अम्मा, कहाँ का जाबे, कौनो ठिकाना नहीं ना हमार सबन का। हे अम्मा, माफ कर दे, तू तो दया की देवी है अम्मा, माफ कर दे हमार महतरिया। निकल लिया सब जने, नहीं अबहिन डंडा लइके अबहिन खदियारा लगबा चार के चार जनन कहिया। अकड़ देखाए देखाए सब जने चले गए रहे, गई बूढ़ा याद नहीं आई। अब कहू 50,000 का जरूरत है, कहू का मइके से भगाए गए, जौनी तना हुआं से भगाई गए, वही तना निकल लिया हियां से। जा तो के यही ब्याटन ब्याटन झोरी सबन कहिया, निकल लिया, निकल लिया। जौनी तना बूढ़ा का आज अकेले छोड़ के गए रहे, बूढ़ा मरी रही, अत्ते दिन जिंदगी काटी न अकेले, अबहिनो काट लिया है, निकल लिया, चाहे जहाँ से ऑपरेशन कराओ, चाहे जहाँ दवाई पानी कराओ अपनी अपनी मेहरियन का, और चाहे जहाँ लइके रखाओ, जा निकल लिया, नहीं यह ब्याटा ब्याट झारे लगबा अबहिन, गाँव वालन का बोला ले, प्रधान का बोला ले, पंचायत करउबे। अरे नाहीं अम्मा, यस ना कर, माफ कर दे हमका, पंचन का माफ कर दे अम्मा हो। यस कैसे माफ कर दे? जब महतरिया कहिया ना एको दिन फोन न पाती, दिल्ली चले गए, भूल गए, आ तुम मोटका देवी, तुमहू चली गई हमरे बेटवा के लइके अपने नैहरिया, तुमहू ना फोन न पाती, निकल लियो नहीं, अब उठी गए, सोटे सोटे बजावे लगबे। अरे दादा रे दादा, हियाँ ठिकाना नहीं ना, अब का होई, कसक मेहरिया के इलाज पानी करउबे। निकल अब कि नहीं, कलिया कलिया भावा, हमार दिमाग ना खराब कर, पारा नहीं कर, निकल लिया चुप्पे हियाँ से, निकल हियाँ से, नहीं अब भाई सोटे बजावे लगबे। अरे चलो हियाँ से भागत जाओ, सासू अम्मा का गुस्सा बहुत बढ़ी गवा। या चल मोटकी भाग हियाँ से, नहीं अबहिन मार दई अबहिन, झोरी दई अबहिन। बतावा भला, आए अब हियाँ, कहूँ ठिकान नहीं लागते, चला महतारी के पास चली। बहिनी होरी, भैया बाबू लोग, आप लोग कमेंट करके बेटवा होर जरूर बतायो कि हम ए बीत के लड़िकन कहिया बहुरियन का सही करेन कि नहीं करेन। दिव्या आरबीएल चैनल का सब्सक्राइब कर लियो, लाइक कर लियो, प्यारे प्यारे कमेंट करके जरूर बतायो कि ए बीत के बच्चन का यही तना करे के चाहिए।